सजा, तू जिंदा सजा। बीस डंडी मारा भी चाहे, मारा जो देखा जाए। हुआँ जातिया नाइन मटक्का कराई ना, हम समझ। डंडवा जान था, नहीं ज्यादा उल्टा सीधा बोल। पहले हमार बतिया सुन ले, ऐसे हमका द्या, बस अब चला, तो चला, अभी तो बताइए। नहीं, चला। अउ काकी, का होत है? का होत है भैया, बैठी ही। हाँ। और का हाल है? हाल और सब बढ़िया है। हाँ। एक बात कहवइये रहे, लेकिन बुरा न मानू हमरी बात का। नाही बेटवा, कभो बुरा माने के अजबे माना। इही के मारा तोहका हम कुछ समझ के बतौतो वही। हाँ। देखा, तोहरे पतोह हाँ। और जौन उनके बुढ़ऊ के पतोह बा, हाँ। करियई जौन आवत है। हाँ, हाँ, जानत ही। हैं? ए दुई जनी उहीं जौन आटे गरही खेते जात ही साथिन, हाँ। जोड़ा फूटत ना। जोड़ा। हे भैया, हाँ? हम केतना रेरकत रहब हाँ। कि एका कैला कहाँ जात यह। हाँ। आवत ही का? हाँ। बान होइ जइहैं, चढ़ लेइहैं चटक के, ऊ रस के पूंद के, के हाँ। तैयार। तो उहे बतिये पूरी सुन ल्या। हाँ। ए दू जनी हम देखे है, 3-4 दिन के बात होइगी। खेते गए रही, शायद खेत ओत देखे, तो दुनो जनी साथे रही। हाँ। तुही चकरोटे पा दुई मनई का जनी के अपने गाँव को तो ना रहा। अच्छा। दुनो जनी बतलात रही। बतलात रहे, मुँह से आवत रहे, तो हम जाए के रहा हमका वही कहीं, लेकिन हम कहे भाई, लेकिन हमका देखिस तू मनई दुनो चला गए, एहू दू जनी चली आई। ते एक मारा कहत ही, देखा, भियान के जौन आटे, एम का केहू कुछ कहे केहू का, हैं? नहीं। लेकिन एक बुराई होए, एका जान ले। अरे भैया, सोझे होए फलानी के पतोहिया, हे ही बतलात रही, का जानी कहाँ के आवत है। अबे कतो कुछ ना जिगिर ना, लेकिन तोहका सब जानत हन, गाँव, देश, मारी बगल कुल जानत हन कि फलानी कैसे यहाँ, हैं? और कबो आज तक चूं से पूं कतो ना भव, न केहू से तू कबो झगड़ा झंझट, न जवन कहू तवन किहू। लेकिन ये सबे जो हमन कही कि सबे बात के कौनो वैल्यू ना है न, पहली बात तो, और दूसरी बात जौन आटे ना, इहे हाल रहे, इहे बुराई होए, कहिए मनसेधुआ परदेस में बा, और पतोहिया जौन ते कब्जा में ना है, घूमत है, और ऊ तो जौन करियई बा, ऊ ते अब का कही, अब हम अपने अरे, उ सोझे नागिन बा, ऐसे बैठे बैठे सब दुइनो के चाल देखत है। देखत गया ना? हाँ, दुइनो के चाल हम देखत है बैठे बैठे। ई जिन तू हमका बतावा, हम सब जानत है, तू रच धराए देहा तो हम सब पकड़ लीन। तो उहे कहत है, देखा, हम कहे, देखा, तू बूढ़ बुजुर्ग हू, और हमेशा से तोहार सर ऊपर होई चला बा, एक मारा हम कहे, एक दांत तोहरे काने में डाल अबे दी। सर हमार नीचे करी हैं। अब जौन होए, हाँ। चलत ही हम, नहे बही, आज हमका देखे जरत ही रहत ही, हमेशा हमका देखे जरत ही रहत ही। हाँ, हाँ, जरत ही। समझू? अच्छा मनई के देखे बुरा लगबे उ करे। अब का कहबे करी, अब हम भाई अपने मुँह, अच्छा काकी हम चलत ही। चलो भाई। काव का है, काव न का है। ये जान ले कि बायां बान बायां, वही की आई है, वही की जाई है। ये एक गली अपना ले हैं, न मुँह देखा, न देखावे। बताई, जड़ से निहुरे निहुरे चली है, जड़ से निहुरे निहुरे चली जाई। ससुरी जून होइ गया है, न खाए के, न पिए का। और कौनो चीज मांग ले, तो जान पड़े कि कर्जा दे हैं, वो हिसाब से काम करा। जय राम काका। जय राम, जय राम, खुश रहा। का हाल है? ठीक है। और का होता, खाया होया? का ना का खाए हो? हाँ। अब भाई काप तू ये कहबे कि बुराई करता है। मतलब हम ना समझे। कहो ई जून होइया, अबे तक का अन्न नहीं गया पेटे में। आए अबे तू खाबे न भया? कुछ नहीं। हमरे यहाँ एक जनी या देखा था गली ना, हाँ। ई कहीं अपना ले, ई कहीं आई है, ई कहीं जाई है। अब का कही, अब हमें कहब तो कहबे कि हमरे पतोहिए ऐसे उस कहा था, समझिए कि नाय। ए संगत पकड़े यहाँ उन्हीं उनके बूढ़क पतोहिए के मोटकई जौन गोर गोर है। हाँ, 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 सही कहा था। हमेशा उन्हीं के साथे अगर जइहें तो उन्हीं के देखत होबे। ए दोनों जनी जहाँ रहिहें जोड़ा बरदा बह रहा थी, समझा? जैसे लील गाह चलन जोड़ा, हाँ। वैसे दुई जनी यहाँ। ए जौन आटे बतावा, हमरे में धाने के बरे गिनाए रही दोनों जनी, खेते से निकरि आई ही हो काका, समझा? तकलीफ न होए। अच्छा, उ खैर जा, लगौती तो हम मजूरी देइत, ओकर बात है ना, ना। सही है। बशर्ते एक ठे तोहका हम बात सही बतावत है, एह पा अमल के हा। हाँ। जिंदगी बीत गे काका तोहार, लेकिन सर नीचे ना भवा। न, कबो नहीं, केउ कहि दे, केउ कहि दे, कतौ नात रिश्तेदार जवार में कहि दे। सर नीचे ना भवा, लेकिन हमका लागत है तोहरे मुँहे करिखा लगा दी। कैसे कहा? कहा ते सही कि ये वही मोटकी के साथे हम इनका 3-4 दिन भवा, हम खेते में गए रहे धान देखे। हाँ। तो ये सबे गए रही वहीं चकरोटे का जनी के या अपने गाँव के मनई ना रहा, हँसी हँस दुई मिनट रहा, बतलाती रही, समझा? बतावा, ई मजाल है। अब तू सोच लिया, गाँव के मनई हो एक दाँव चला ठीक है, हम जात रहे ओकी, लेकिन रास्ता छोड़ देइन, हम मेड़े कहीं चला आए, चकरोटे पर की ना गए। आ हमका जब देखत गई ना, तो वो वहूँ चला गए ने, तो दुइ जनी हमहूँ चली गई। बतावा। तो भियान बुराई होए काका, हम देखा, हम इतना दिन होई गे गाँव देश में, हमहू कतो जौन त फालतू केहू से बतलात ना है ना, हैं? ना, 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 केहू कह नहीं सकत, एका माँ का भाई। भले यह देख ले तू, आज करीबन हम जानता ही मजे मजे 5-6 साल होइ गया। हाँ। का कहत ही, मेहरारू आवत ना नैहरन में बा। हाँ, हाँ, एका मानब, एका तो केहू कहि दे तब का बीच नदी में खड़ा होई का, अगर केहू कहे त हम मानब ना। अब तो लेकिन कबो केहू हमका बताइ देत, नहीं तोहरे दुआरे तू रहत है तो आइत, ना रहत है तो कबो ना आइत। एका मानब। समझ गया? हाँ। तो काका यही चीज पे ध्यान दे, बस इहे इतना कहब, सबसे मेन तो ओकर संगत छोड़ाइ द्या। हम तो एका कहब। अच्छा कहो, उनहु घरे वाले कौनो मतलब का नहीं? हाँ, मनसेधू परदेस में बा, हियाँ छुट्टू हाथी भा यहाँ, और वो बूढ़ा बाटी उनका का घउघिया लिही बस। ओहो, कहो इतना कहो मूड़ काटत यहाँ माय। अबहीं आवत है उनहु खियाँ, बताए है उनहु से बता दी है। अच्छा। हाँ, तो बात यह है, अब ओका तू जाना, वो जाने, बाकी हम जौन अटे, हमार फर्ज जौन रहा, गाँव देश के बात किया, मान सम्मान के बात किया, तोहार मूड़ी झुक गत, हमार बची यह हो। पूरा गाँव के चल गया, जाना। हाँ? पूरा गाँव के मूड़ी नीचे भाई। आ ससुर कहे कि जौन तो फलनवा गाँव, फलाने गाँव के मेहररुआ रही, हैं? बोल। कतो चौराहा पे मुँह देखावे लाए रहब हम? कत्तो नहीं, कत्तो नहीं, कुछ नहीं। तू तो मान ला घरे ना, यहीं आरी बगल जाता, हम तो कुछ चारू घूमत है, कहीं केहू पूछ सकत ना, कहो तोहरे गाँव कैसे ऐसे बात किया हो, हैं? ये आटे देख लिया, ये जान ले बेटवा, हम कुछ कहब ना, ये जान ले, कौनो चीज अगर रहे, नहीं दुलही ने कल, तो का तो ये लाग रहा था। हाँ। ये जान ले कि उनका ऐसे, अब भाई, वो रच्चो भाई कहीं कि उनके यहाँ कौनो काम आए, जाई लेत आई दीदी की, ये जान ले कि दीदी त जान ले, अब का कही, खेते से हमरे निकर गया धान लगावे गए, ये दोनों जनी जोट बनाए बाटी, समझा? चली काका, देखा भाई, हम देखा बता दें, अगर बुरा लाग हो तो कुछ जिन पूछे। नहीं पूछे के नहीं बात। अब देखा, हमरी बात को जिन माना, नहीं ये कहिए कि जोन ते नहीं उ करता हाँ। नहीं, कौन तो का गार्जिया के काय, काय भाई? बस। भाई देखा ताई, तोरे साथ हमरो इज्जत बनी है। बस, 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 मेन इज्जत वाली बात यह है। हाँ, तोरे साथ हमरो इज्जत जाए, बाकी भी ना बोला। हे या देखा तो हम तोहरो जिंदगी बीत गया है मजे मजे। हाँ? ये तोरे काकी जब तो रही, देख लिया, काकी रही ना, पूरा गाँव देखा के कौन जरूरत है। चुम्मा त काकी के, अरे, जान ले एकदम हीरा रही, हीरा। अरे, जान ले, समझा? चली गई। हाँ। और कहे रही कि हम बहुत भाग्यशाली रही हैं। अब देखा वहाँ उनका झगड़ा होत रहन, कहीं तोती पहिले जाब, उनका कहीं नहीं तोती पहिले हम जाब। झगड़ा होत रही, दिन भर झगड़ा हो, लेकिन संझा तक तोहका खिया पिया दे, रिसियान रहा केतनो। अरे बोलत भले रही, लेकिन मयात रही तोहका काकी। वो यहाँ ले देवी रही और कुछ नहीं। अच्छा, चलत ही काका। हाँ, चला, चला, ठीक है। कहो, एकर मतलब कि ये जौन आटे जात यहाँ, उनके यहाँ, और नहीं कि यहाँ सारी कहानी बनत यह है। और कुछ न कहा। आज आ यहाँ ते कि हम बंधवाजी टटिया नहीं धरवाउब, जहाँ करे की। जात होए तो गाँव के सामने की जाए, पिछवारे के जिन जाए। बस, और कुछ न कहा। हाँ, तो अब सही मामला फिट बैठा है। इनका दुइ जनी के जब तक हम खटाक न करवा देब ना, छोड़ब ना, हमरे में धान ना लगाई ना, खेते से निकरिए। कहत है दीदी, हमार धनवा पियर भा रहा हो, डाल दीन जान ला खदियो उदियो सल्फर वल्फर वडैया। हाँ, तब दवाई पाए बा हरियर आई जे। हाँ, देखत है हरियर भवा। चली, लेकिन ना हमरे बूढ़ा जान दिया, हाँ, अबहीं कौआ दिन हुई है, अबहीं बुरबुर बुरबुर करिए। तो का हमरे बुढ़ऊ का वहाँ, अबहीं कुछ कुछ आए लगिहैं ओनहू। चला फिर, अब चले हुए बाद में। हाँ, ठीक। का जानी कहाँ गए हैं, इतनी जून होइ गए, अबे लौटी नाइन। इस मनमानी भए यहाँ कि जेकर कौनो हिसाब नाइन, इनके लच्चो नाइन, लाज शरम बा कि कहाँ का जाए? बा बरबरात के हैं? कहाँ गए रहू इतनी जून? कहाँ गए रहे? गए रहे धान के खेत देखे, और कहाँ गए रहे? तुहिन धान के खेत देखत हो कि और केहू देखत है? हम कहाँ कहीं तो तू नसकी यहू। हम कहते हैं दूसरे से हमसे का अपन, हम अपन देखब कि दूसरे के ज्यादा हुआँ देखे? वही करियाई के पा जाबू तो लपेट के चिमटा हो जाबू। अब बोला तो कनकना के चढ़ लेबू। जबनिया पर सीधी कइले, कलूटी कलूटी जिन कहवा करा ओका। अरे मोटकी, तै बौरान यहाँ। ध्यान से चली जाओ खेतन के, आप न खाद डाले के, ठीक है? बहुत तू चला है। हाँ। जा खेते बारी। बताओ के चलो, हम कटा देंगे। कर। अब हमारा मुँह बिखर नसके। हम जानित है, ये धान देखा जात ही दोपहर दोपहर, जौन करे जात हूँ हम सब जानित है, हमसे बकाया नहीं न। बतावा हो, दीदम देर आइए ना इंजे करे, का करबे? खबरदार, घरे में अगर हिल गयो तो हमका ही बतावा, हुआँ का करे जात हू, हैं? का करे जात हू, नाइन में टक्का करे जाती है? एक धान देखे गए रहे ही। रोज जात हू धान देखे? तो का एक दिन देखे होइ जाए का? ली लेके तो का घर में आई जाए। हम कहत हई केतना धनवा रोज देखत या, रोज देखत या हुआ धनवा। बाढ़े देबू कि देखते रहबू खाली? तो का देखे से न बाढ़े का? कहत है तो ही चुलवा में बैठी रहत हूँ। अच्छा, हम समझ गए। हुआँ जात या नाइन मटक्का करे ना, हम समझ। हम डंडवा जानत है, नहीं ज्यादा उल्टा सीधा बोल। हम कहा थे दुल्हन तो बड़ी खराब कर दिया। घर में लो दिया, बस वही है, अब घर में जे नहीं लो। नहीं तो ऐसे उल्टा सीधा बोलबे जो मन कहे। हमें ससुर के नाते उनका बताई थे, लक्कू चंद का। का बताऊबे? अब घर में ना रह पाबू, यो समझ लू, जा। हाँ, जा, उहे नरदाय के कह दे बस, लाज शरम धो सब पी ले है तू खुदे। अच्छा। दूसरा का बता, बता, नैन मटक्का जैसे करे होबे, वैसे जानत होबे। एकर मतलब सब सिखा दे, मोटका के साथ धरे या ना, जाओ नहीं सतुआ, जाओ नहीं साथे देखी थे। काहे को उनके साथ हुआ जाई, अपने घरे में रहबे। उनके मनइया नहीं, हैं? आ तोरे यहाँ तो कोनो डराइए नहीं था। हाँ, मनई नहीं है, बड़ा मनई वाला तू भा बाटे यहाँ। हाँ, जा, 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 चली जा, जा, घरे में का करे जाती है, जाओ नहीं किया रहा। आवे ससुर के नाती आज बताई थे। जब जरूरत पड़े ना रहबो करब। का? जान तक नहीं तो का करे का है? तो कहते के एक लाठी लीले के है बने दे दी ही कुचुर कुचुर करे के है। और कोनो काम है तो का? हाँ, कहो, इनका रोकित कहो, ये लाठी मुँह में डाल दी है। कहो, इतनन के हो गया गर्मी। वही लायक तो है ये बाटे हम। हाँ, तो फिर आजे दिखा देब, आजे दोनों जने के ना अलग कर दिन तो कहू फलाने का कह रहे हैं। चला, हमें ससुर के नाते उनका बताई थे। वो दिन में जो अटे हुआ छुछुआत रही है, आइए मेरा घूमत। घुमावा को, घुमावा जितना घुमावा तो घुमावा, अब तो का घुमाइन दी तम। क्यों ना इतनी गर्मी इनका हो गया है, कुछ नहीं। अब जा दिन के बूढ़ा के बताई, कह जीत कहो, तू इनका सिखावत या, हमारे मुँह में लाठी डावा तोरे पतोहू का है। ठीक है, हम बताई इनका। जो ना इनका बताई दी कि अपने अपने भाई घर एक भाई को रहा। हाँ, तू अपन देखा, लेकिन हमारा घर जिन बर्बाद करा तू। जो ना कहा तई, कहाँ गऊ बूढ़ा? ए बूढ़ा, का है बूढ़ा बूढ़ा लाग? का तई उनका बर्ज लिया, उनका बर्ज लिया, हमरे पतोह के साथ छोड़ दे, इनके शिकायत हमरे मुँह में लाठी डाल दिए, हम पतोह। हम इहे कहत ही, हाँ। तू अपने के बर्ज लिया, हमरे दुआरे जिन आवे, सास बने के जिन जाए। अच्छा। तू अपने के बर्ज जा। हम अपने के बर्ज लेबै। हाँ। लेकिन ई बतावा, इनका ई समझाए दे कि हमका न सिखावे न पड़ा। हुआँ का करती हैं, सब जाके नैन मटक्का करती हैं, खेते में। मन से धूरा जाए के देखता काहे के ना? हम कहाँ कहाँ होई, हाँ। कहाँ कहाँ देखी बतावा? हम बुढ़ापा कहाँ जाई? हम तो रोकत हई, बरजत हई कि आज से खेते जी जाऊ। हाँ, तो इनका मना कर दे। तू आपन मने कर ले, हमरे दुआरे बिया के जिन जाए। हाँ, ठीक है, हाँ। चला, अब मना कर दे उनका, इनका कह दे साथ है ना, ना खेते ना बारी का तो देखी ना। नहीं, कतहु नहीं। हाँ। जहाँ देखा मारा टांग झूल जाए। हाँ, बस, बस, ये हाँ। बात हो के चाहिए, अब इप जान लिया, हमारो गलत चला, तू मारा। हाँ, चलो। हाँ, चला, ठीक है। हाँ। इप लिख उठी है, अब। लिख उठी। हाँ, अब कहा तई? हमका नौकरी बताए ने कि ये सब जातियाँ बहरे बहरे मनई बजौटे बतलातियाँ। हमहू को बताए हैं, लेकिन अपन इज्जतिया बचावे के बा। अच्छा, ये बताओ। तोहरू बदमाश बा, हमारू दोनों ऐसे गर्दन बांध जात ही। बतिया ठीक अटत, मान ले देखा, तू मेहरारू जातिया घरे में आ, हम मान ले मन से तू जाए चार जगह बैठी, चार जगह थूक देंगे, अगर एक एक मनई ना, तो मुँह तो माँ करिया वही है। अरे, तो ये डंडवा लइके नहीं जावा करा। अब जान ले कि हमरे कुछ आ गया, हमरे जौन आ लाख कुछ चांद ससुर के नाती गोड़ हाथ के घर से बाहर निकाल दे बस। अब हाँ। लेकिन उनका बर्ज लू ये बात। हाँ, हम बरजे ही तू जा। और भैया, जय राम। का हाल है? बस बढ़िया है। कहाँ घूमत है? बस घरे जात रहे हैं। हाँ, और पता ना लागत गया आजकल। पता हमार ठीक है, हाँ। लेकिन कहाँ रहत है, का होत है, मेहरारू कहाँ जात है, का सबको कुछ ख्याल है तोहका? ऐसा है भैया, जानता है, अब मेहरारू वही जनते हैं, अब सीजन चलते है, धान लगाओ चाहे जहाँ आवे जाए, का दिक्कत हमका कौनो ना है ना, जानता है? देखा, हाँ। उ जाए आवे, धान के सीजन खतम होइ गए, सबका धान कलप गया बा। अच्छा। लेकिन तबो भी ए संगत पकड़े यहाँ नहीं, उनके का कहत ही, रामदीन के पतोह मोटका जौन बाटी। अच्छा। तो इनके दुइ जनी के जुट्टी है। हाँ। जो उनका अपने सास का डर त बा ना है, उनका सेटबे ना करती। मनसेधु परदेस में बा, हाँ। हैं? बिना अंकुश का हाथी भए यहाँ हुए, जहाँ मन कहे चल दिही, तो वहीं तोहरे मेहररुओ के साथे लपेटे रहत ही। साथे लपेटे के मतलब यह है कि कुछ भी बोल सकत ही, एका जान लिया, समझ गया? और सबसे मेन बात बता दी तोहका, हम काहे बरे तोहका कहत है, हम वैसे काको से बताए यही बात। अच्छा। हम कहे जरूरी है नहीं भाई, गाँव के मान सम्मान वाली बात है, तू सब यार सर उठाए के हमेशा जिया हा। अरे, उ तो हइये यार, भैया, गाँव में एकदम नाम बा यार, तो चारों कहती देखा था, आवत जाती नाम बा। अभी सोचा कि वो हम देखे है, कहती मन दू ठोरे आदमी से दोनों जनी बतलात नहीं, चकरोटे पे। अच्छा। तो हम रास्ता बदल दीन भैया, हमका देखे हैं तो वो चला गए। हाँ, तो बड़के भैया एक चीज बता देते ही, ये रस्तो छोड़ दिए, इतना जान लिया। अब भाई पहुँचे था घर, देखा भाई, हम देखा का करी थे। देखा, हम ढेर उनाव करते हैं, अब एका तू जा, पहली बात तो उनके संगत छुड़ावा। संगत आज का छूट गए। हाँ, बिल्कुल, हाँ, जान पड़े, जौन आता है, गुड़ चूंटा लाग है ना, इनका हम दूरे कइ दी थे। इनका दुइ जनी के सांप और नेवला कइ दिया कि एक दूसरे के पाँव पीस के पी ले, ये हिसाब से रहा, एका जान लिहा। बताए देता है तो का, बाकी तू जान ले। समझ गया? आँख खोल दिया, जान लिया भैया। मतलब यार, मान सम्मान अगर हाँ, कितनी इज्जत क्या पूरे गाँव में आए, बिखेरत यहाँ इज्जत, हाँ, चारों बाबू तोहरे कबो भी जौन ते सर उठाए के चला, हाँ। अब बुढ़ाई रहा उनका सर जिन झुकवावा, हम जाते हैं, लेकिन हमका कुछ जिन ऊपर बता देते हैं। ठीक है? ठीक है भैया। हाँ। यार, ई बात तो एकदम सही बतावत हैं। अगर कल कुछ होइ जाए, तो बड़ी भद्दगी होए। ऐसी पहले हम इनका हम सही कइ देब। मामला अब सही भा है, अब समझ में आ जाए। हमार धान ना लगाऊ, खेते से निकरि आए रहू। चला ठीक है, चला तू अब तू चलबू डाँट डाँट, त हम चला पात पात, चला। अब होइगे, अभी जंग छीनी है। अब देखा घरे में आई, काजी पता नहीं निकल गयो है। जा, जा, जा तो अब कौनो मतलब ना। कहो। हाँ। का तई? या धाई देता, अगर एका ना गया तो हमारा मुँह देख क्या? लौट जाई। बतिया का हुआ, पहले ही बताओ तू हमका। आय, कौन बतिया बताई हो तो कम? कौन बतिया बताई? आय? कहो तो पंखा के तार नकिया मा कट जाए। बतिया का हुआ, साफ साफ हमसे बताओ क्या? का भाई का बतावा हमका? हैं? तू और अपन मेहरारू। हाँ। हमरे घरे से लइके निकल गया दोनों परानी, जा। जा, चला जा। मतलब कौनो बात क्या है कि बिना बात के निकल जाई, हैं? कौन बात बताई है वो? का बताई? का बतिया हमका खुल के बतावा, हमका इतना समझ में होता है। धान कई दिन देखा जात? धान? हाँ। हाँ, धान तो लग गा है, का दिक्कत यह है? तो का धान देखे के बहाने जाती हैं, वहाँ बताती हैं, नाइन मटक्का करती हैं, कान कैसी? इका पहले सोचा, हम सब जाना था ही, जिन सोचा कम कना देखा। ओ हो हो, समझ गए बात। ये जौन मोटका है, उन्हें जा जा बतलाती हैं ना। कहाँ गऊ? हियाँ आवा। आज तोहका बताई हम। अच्छा, कुल मिला के जौन तोहार बात या, उहे हमरो बात या है। ई बताओ, तोसी कुछ कहिस का क्यों? हाँ, हैं? काहे ने? के? लुकाई। बस, समझ गए। ठीक। अपने मन, ई बतावा, तू अपने मन खोज जाबू, हैं? हम कहाँ? तो ओका कौन जरूरत या जाए कि धान रखावे के उतनी दूर, हैं? अरे के कही से? भैया, बछवा आवत बिना धान रखाए पैदा होए। तू ही नकेल यह हम कहत ही, सेमरिया भरे मा, औरो सबके धान लगा है, आए? तो हाय, ओ मोटका के जोड़ी है, आए? हमरे ई नहीं समझ में आवत, कवन दहिजरा के नातिन भतार गाड़िन रार बोए हैं हमरे घर में, बाप पूत इकट्ठा होइ जा हमरे जियरा। हम कहत ही, हम सुनत ही, देखत ही अपने अखिया से तू का करती है, आ तू तोका बता देत ही, तोका अब खेते बारी जाए के जरूरत ना है ना। बता देत ही। ठीक है, हाँ। गोड़ फैलाए के बैठ के खाबे, काट पीट के लाया घरे, हमका का करे के बाटे? और रही बात उनके, मोटका के अगर संगत करू तो हमसे खराब तो न तोका मिले पृथ्वी पे, मान के चलू। हाँ। अब मोटका, मोटका जिन कहा, हाँ। इतना गुस्सा आत ही ना, मोटका कहे पे गिरा कचरी उदई है बाप पूत। अरे ओए, ओए, जौन आटे उनके, जौन आटे कमासुत, जौन कमात हैं देश परदेश में, ना तो बताइत हम उनका। और रही बात, हम यही गाँव में बाटे आए, उनके संगत जिन करा। और ना वो तोका कुछ देन नहीं है। कहो कुछ। हाँ, ना हम लाख रुपया ना कमाइत, हम तोका बता देते हैं हम। हम कहत है केहू केहू को न दे दे कुछ, न बोले चाले केहू कुछ नहीं ले केहू के। धनवा देखे उहे गए रहे, आए तो ये चिल्लाए लागेन, और का जनी का तोहका भर देहन, तू चिल्लाए लाग्या। तू ना जाबू तो ना जाबू, कह दिन ओकर संगत छोड़ द्या। ना जा। हाँ। का तई सुनबे हो? हाँ। सुनबे क्यों कि ना सुनबे? ये हमका बता दे। अरे भाभी, काहे चिल्लात हा? बतावा का कहा था? हम कुछ कही कि ना कही? कहा, कहा। केसी या बतलात रही है, का पूछ ले, नहीं तो हमरे घर से निकल जाया सबको, जा। केसी बतलात रही, पूछा। केसी बतियात रहू? हम कहत है केसी हम बतलात रहे, उहे तो पूछत है कौन दहिजरा के नाती भतार गाड़ी तोहका कहिस ही। बाबू, बताओ, बताई इनका आज हम। यही डंडवा से कहत है, अगर ना मार देहिन कपार फूट गया, जाना कुछ ना भय नहीं। साफ साफ बता जा के रहन है। केसी, एमुना, एमुना, केसी बतलात रहे? जब बतलात रहा तब तो बताओ ना भाई, ऐसे कैसे बता दी? बाबू, खुल के बतावा तू, के बतलात रहन केसी? हैं? अच्छा ही बतावा। हाँ। खेते में गए रहू? आए? गत रहे। दोनों जनी? हाँ। और अहिक लगे? हाँ, हाँ। केसी या बतलात रहू, नौकई मिला रहन कि नहीं? अच्छा, तो ई दहिजरा के नाती भगवती गाड़ा, ऐसी मतलब तोहसी रार बोए है, इहे आटे, मतलब हमरे एक समझ में आए। वो का बिलान गाड़ा हमका सबका कही। मैं कहत रहा दूसरे से बतलात रहे। हाँ, काहे ने? ओके मेहरारू खुदे दूसरे चक्कर में रहा, मेहरारू चली गए है नैहरे 6-7 साल से, आवत ना आया है। वो का हमका दहिजरा के नाती कही? लेकिन तोका हम बता देत ही, हमारे गाँव में बड़ी इज्जत है, तोका बता देत ही, पूरे गाँव के चौहद्दी में अगर नाक माछी बैठ गए तो हम तोका भूल जाब कि तू हमार मेहरारू है का, जान लू बस। हाँ। का भैया, हम बिना इज्जत के ही का तोका लागत है? ई का हुआ, हम सुनत ही, हैं? ई अच्छी बात यटे कि जात गया धान रखावे जो ना बतलात गया, हैं? सुना, उ बिलौना धाने गिने रहन ही। हम गए ओकरे खेते में, दोनों जनी हमहू दीदी लगावे। और का किहिस, मेड़े धरे बिलान गाड़ा बैठा बा। ओकर आदत हमका नीक ना लागत, हम छोड़ छाड़ के दोनों जनी चली आए, जानता है कि नहीं? आ तू ओकरे कहे के चक्कर में तू हमका सबको धै धै खाता है बाप पूत। लेकिन तू उनके सथवा का करे जातू, हमका ये बता दे बस, तू हैं अकेल ना जा सकतू, हैं? अरे मनई में जे रहा था वो अकेल ना जात, बोलत बतलात जाई थी। ओ हो हो, हम जबे कहा तई, का करे हमरे घरे घरे ओरहन लगी तू के धकाई? केथा को ओरहन, हम कहाँ लगी रे? कहाँ डरवा कूदत रही हम? अब ये जाने हो, इनके बूढ़ा तम कहे जाए, इतना कहे कि भाई, ओए हमरे तोरे ये नहीं है, बस। के ना आए? ये नहीं, तोरे के ना जाइए, इतने कहे। हमरे बूढ़ा का कहत रहे कि इनका सुधार लिया। ये जानती है दीदी, वही नोखैया दहिजरा के नाती कहे से, एनहू हमका उल्टा सीधा बोलत हाँ, एनहू बोलत हाँ। हम ई कहत है, एक बात हमहू कहा चाहत है, बतावा। तोरे साथ न जाइए मामे। हमारे साथ हमको जरूरत ही ना उनका लिया जाए क्या? खोज दे दिया तू हाँ, भाई। खोज देते ही उनका, नोच लेते ही हम। हम 6 महीने का गदेला ही ना, खोज देती हैं, बताओ। इनका सिखाए पढ़ा देत गया पता लाग के। का हम सिखाए देत ही? पूछ ले का सिखाए दीन है? अरे कुछ ना, साफ साफ कहे कहते नहीं, दूसरे से बतलात रही द कहाँ। सुना, अरे सुना। ये लाए, एका कहे नहीं कहते, घुमाओ फिरावत कहे। अबे सुने नहीं कारनामा। ये बात ये कहे, ये बात ये कहे, ये लाठी छोड़ के हमारे मुँह में डाव जाते, पूछ ले। ये कहा था हम दूसरे से बतलात रहे, वो है ना, हम तब देखा, देखा, देखा। ए, अब वो आग लगाओगे हम। मारे वाली तू ना होती। हम कहते काहे ना आग लगावत हमरे घरे में? आग कहाँ लगावत है? कैसी बतलात रहे, कहाँ धरे पकड़े, हम बतावे हमका। जौन सुने हो, बता दे। हाँ, बात है, हाँ, खेते तू सब गए रहू? हाँ, हाँ, खेते गए रहे, तो ओकरे आगे? तू सब चकरोटे बतलात रहू? कैसी बतलात रहे, बताऊ बिया, तू देखे, हाँ? दुई मनई रहन। के रहन उ मनई, वो बताऊ बिया? नंगा बताऊ बिया, तो को बताए होए? बताओ ना, दबा जब कटाई, भाई मर जाबे, ई ठाई, यो बता देता ही। नोकई, नोकई, नोकई रहने। हम कहते ही, उ तैयार के नाती खुदे ओकर आदत खराब है, दूसरे के मेरे झांकत रहते गली ओ गली। हाँ? उ तो का कहानी बतावत है हमका उ? तोरे बाप पूत के ना विश्वास, जा नोखई बोलाए लेवा। जाए रे, तू बोला हम काहे बोलाए लाई? नहीं, हाँ, हाँ। की चाही, नहीं हम तो ओका समझावत है, तू ना जाबू, तू ना जाबू। हम बोला अगला नोखई का। हाँ। हम अपने घर के नोखई तू जा, लड़ा भी, हमका लड़े की जरूरत है? हमका सच्चाई पता लाग गया, हम अपने एक बार लेते ही, हम अपने समझा लेते ही, जाइन नहीं दे भाई। नहीं जा। तू अपने घरे बोलावा, हम आवत है, ताला मार। हाँ, जल्दी आओ, जल्दी बोला के लावा। हाँ, तो जा, जा, हाँ। ए, एका सुन ले हो, मरे लाठिन की तोड़ दे गोड़ अगर तो आप बहरे निकला तो। हम बता देते ही। आवा अपने मन करबू तू, गोड़वा हथवा समकिया देब आज। आवत बताई तो का हम। बहुत होइए जौन अटे। कहाँ जाती है, कहाँ जाती है, हैं? पिछाड़ लू ना, मरे डंड डंड के वहीं तोका। पहिले हमार बतिया सुन ले, ऐसे हमका द्या, बात, अब चला, तू चला, अभी तो बताइए। भाई, नहीं, चला, भाई, कौन जाई? जाई, कौन जात हो, अब घर छोड़ी तो आज छोड़ दे। अरे, राज दे बाबू, राज दे, राज दे। पहिले इनके लाठी पकड़ा तुम। हाँ, हाँ, बतावा, का बा? पहिले बतिया सुन ले, ऐसे चोरी छिनारा के लगाओ, आसान बात ना, न जानता है कि ना, अगर हम गलत होब ना, या मुड़े कसम खात ही धई के हाथ, हमका काट के हमार गर्दन बहाए देहा। मुला एका सही करत चल के ओका बोलाए की। बोलाए हैं दीदी, चला दूनो जनी। ना ऐसे हमका कलकलात रहबे रात दिन। और हम एका ना बर्दाश्त कर पाउब, चाहे सब बर्दाश्त कर ली। का कहत हो? चलबे? चला। अगर कहा तो चली। नहीं, चले के परबे करे। और ठाए दूध के दूध, पानी के पानी होइ जाए। हाँ, अगर सही बात होए। अगर सही बात होए, तो जान राम दे कहत ही, हमार डंडा तो या देखा, या कसम खात ही, ये धरती फिर या तू रहू, या तो हम रहब, जो समझ लू, चला। हमार बाप पूत गटई काट दे, बस ना। हाँ, चला। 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 हाँ, चला। आवा, डंडा ला भाई। नहीं, दूरी में चला, छुआ जी आंधी है, चलती है। जाई बताई दी कि इनका फुसलिया के मैं दुआरे चलते हुई, मेरे दुआरे यहीं सबके हूँ। या, लौटी आवत या, झूठ लौटी आवत है, पहले सुन लिया। हाँ। कहत ही, हाँ। इनका पिचलवा लिया चलते ही, इनका अपने दुआरे, इनके घरे ना जाब हम। अपने दुआरे चलते बोलाए के जब मेरे बूढ़ा बीमार के दवाई जाए के है, उहे मेरे दुआरे आवत जाया। दीदी, उनके दुआरवा जाबू न, कैसे उनका बोलाबू? नहीं, मतलब उनका बोलाए के अपने घर लेके जाब, उहे मेरे दुआरे आऊ। अच्छा, ठीक है? ठीक है। हाँ। चला फिर तू। तनका हम बताई थे वहीं। कौनी चली हो? चला भाई, तनी देर रुक के चला। हैं? तनी देर रुक के चला, चला। हमका बुलावे दे पहले। लौट चला। अरे लौट का चला? आराम से चला। करा तू सब भोगी हम। अरे कैसे बतियाई हम, हमरे लागे शरम, रात सैया ने आफत मचाई दियो रात से। का तई छोटकऊ? बहुत गावत होवत है। चलो तो हमरे बूढ़ा बुलाई, दवाई के जाइए। हम कहा, का? दवाई के जाइए, बूढ़ा के तबीयत खराब है। दवाई के? चलो, चलो, केहू बा ना, कहीं चली आवा। काकी कहीं? हाँ। आज आवा बहुत जल्दी। दिन पा आऊ हूँ। हाँ, तो का करी, जब जरूरत रहे तबे तो आऊ। बैठा। बैठे में ना देर होती है, ज्यादा उनको तकलीफ ही है। हाँ। आवा जल्दी। कहा तही? सुने छुट्टी ना है हमरे पास अबहीं, अबहीं चिल्लाए लगी तो फिर। ना जाब। अच्छा, चलबे पहले। नहीं ना जाब, जा। अरे दवाइया ले आ जा, तो कहूँ हम ना कर, चलो वहीं ठीक है, चला छोटकऊ, काहे भी ना जरूरत ही है। आए तो एक मार कहा तही। अच्छा, तू जौन पे ना भौजी, उनके का ओका कलूटी के सथवा तू धरे रहा। काहे, तोका का होता है? अरे तू वो चाही जहाँ कहा चले कि हम चले जौन आटे वो। अच्छा, हमार ओकर दोस्ती बहुत दिन से है, जब वो बियाहे में तबे संसो से दोस्ती है। तो न जाओ। का छोटकऊ, तू तो टिनिंग क्या था जल्दी से, हमरे बूढ़ा निकाल के आज बैठे बतलाव। चला। अरे, का गाँव देश में लेकिन माने के पड़े, जैसे तू भी लागत, जैसे एकदम टिनिंग क्या है, हमेशा जरूरत क्या है, तो चला जल्दी। आओ। का भा है, बुखार उखार है का? हाँ, बुखार है। हाँ। माई, आवा। अच्छा, आप बतावा, हमरे बूढ़ा से का तू बताए रहे हैं? का बताए रहे हम? कि हम कैसे बतलाई थे? गरे धान खेत देखे तो। आवा अम्मा जल्दी। काहे हकबकात आ बैठा रहा? वो पूछत है, अब पूछावा। जैसे हम बतलात रहे हैं। बतावा अब। हाँ, धान देखे जात हूँ तो चकरोट पर खड़ी होई के दुनो जनी कहाँ के मलइया जैसी बतलात। कहाँ? अरे, तोहसे बताइ दी, ये तो कुछ जौन आटे वो बताए ना तो वो जौन आटे उनके आदत तनी ज्यादा हुआ है। हम कहत है तो उनका चीन्हे है? हम चीन्हे कि ना कहीं। ना चीन्हे तो जौन डगरी उनके घरा बाटे, वही यहन पूछत रहन कि धनवा अबकी भले आवे, रंगे सही रही है। वो पूछत रहन है। अब तू का आरोप लगाए दिया कि इनका जनी के चाल चलन खराब है? हम एकत ना कहे चाल चलन वाली बात। झूठ तो जिन बोल्या। का कहू तू? बतलात रहन तो हम कहे वहो जे आवत जयराम। करिया काका। हाँ। करेंट आवत ही नहीं, वही लिया के जात। देखो कितना झूठ बोलता है, चीन्हे ना डगरी के रहे में जो बतलात रहन दुई जने। ये नहीं सब कहे रहन। हाँ, यही। अब बताओ ना है। ओ बकरा। तू ही ना, हाँ? तू ही ना बता रहे, जो हम आँखी से देखे हैं, हम गाँव की इज्जत समझ के बता दीन तोका सबे का, तो तू सबे हमका मतलब गलत समझता है। सुना, पहले तोहरे इज्जतिया कहाँ बा? गए रहे हम सबे खेते में धान लगावे, वही मेड़े बैठ के लखत रहे, तोहरे तनी शरम होत ना, बगली बैठ दिया। ठीक है, हम सब एक बार निकल चली गए हैं। हम बेरन, आदमी है। बेरन छीटत रहे यार। इनका आदत तो केहू न जान दिया। का हो? बेरन छीटत रहे, हाँ। अगले जन्म के लिया बदला। बदला उदला ना काका यार, ई गलत, अब सबके इकट्ठा हो। मेहरारू नैहरे गए बा, ये घूम घूम गाँव मेहरारू के देखत हा, दूसरे ताकत हा, समझ के पहले अपन आदत सुधार ले तू। का देखत ही? काहे के ना, हमसे देखत है, कतौ एक खेत बैठा है, कतौ ओ अरहरी में बैठा है, ये करता तू। के ससुर हमका धरिस पकड़िस है? काहे बापू ना ज्यादा बहुत कल्लात है। का भाई? के ससुर हमका धरिस पकड़िस हो? काका तू बता। हम देखे हैं। काकी तू बतावा, आज तक केहू हमका कहे हो? ओ इतने मेड़वा का करता हो, ओकरे सथवा? केकरे सथवा? जो नोखी मेहररुआ ही पातर पातर। काहे बिना बतलाते, जैसे देखे तो भाग गए। उठावे बड़े हमका। हाँ, अरे घास उठावे करे, अपन इज्जत संभाल लेता पहले आता। बेटवा, हम कुछ सजा दी कि और कुछ करी? सजा बैठा। तू जिन दे, सजा तू जिन दे, सजा। ठीक है, आंधी मारा भी चाहे, मारा जो। आज के बाद तू झूठ लगाओगे। ठीक है। हमारा दबाई के हमारा खून है। रहे दे छोटकी। आज के बाद ना हमारे सब की इज्जत बेमतलब का जिन माटी मिलाए, ठीक है? हम सब बहुत सही है। मतलब इज्जत हमारे ये बचाई है, ये बचा लई है। हम तो घूम घूम। हमारे से तो कभी कुछ कहवाइए ना, ये बड़ा। का दी बेटवा, 20 लाठी मारी और साँड़ इसलावा दाग के छोड़ दी, तो कहीं माफी है पंचायती में जैसे हम करी थे। ये दहिजरू के नाती झगड़ा लगाई है, सबके घरे घरे घूम घूम लुलुआ लुलुआ। इनका और कोनो काम नहीं ना, जैसे चोर छिनार रहा वैसे दूसरे के बनवत बाटी। तो जैसे जेकर आदत रहे वैसे रहे। आजकल मतलब केहू सही बतावा, मान ले हम अपनी आँखी से ना चीन्ह पाए, यह बताए है। और ई बतावा, रोज रोज जात ही धान देखे, रोज रोज मनई जाए धान देखे, शंका न होए? अब तू का करे रोज खेतवा में जात है, तोसे नहीं पूछत है, का करे जात है रोज, का करे जात है, अपन बतावा। तू खेतवा से लाके सबके देबे, सबके घरे घरे देवा करा, आँखी से काहे ना देखा? भैया, हम हाथ जोड़त ही, चाहे तू सबे रोका, चाहे जिन रोका, चाहे जहाँ जहाँ, हमसे का मतलब है? हम चूतिया ही जौन आए, गाँव की इज्जत मान सम्मान समझ के कहे है तोहसी। तोहका जलन यहाँ जौन हुआ, धान सब धनवा ना लगाए, ऊख मारे, तू जलत ह देख के हमका दू जनी का, ठीक है? आँखी से ना देखान ना, जौन बोले है, आँख फोड़ाए ले आपे पहले। आ तौने का बात जानती है? हाँ। तू रहा तो ठीक है, लेकिन ओकर जिन लिया जाओ ओकरा साथ। तोहका, हमका मान के बहुत पहले की दोस्ती है। अच्छा। सुन ले इनका सहूर। ए, हमका बोत्ता तक लिया है, कहीं हमारे बूढ़ा बीमार यहाँ एक मारा आए है, ना ही आई तो ना। समझ गए कि ना? बीमार उमार ना रहे बेटो, ना हमें। हाँ, तो ये भी ना लिया गया, ये पिचलवा तू करता है। मतलब तू हमका फंसाऊ हूँ। हाँ, जेकर तू ना फंसाई दिया। तो का समझ गया? हमका सबका तू फंसाई देबे? हाँ, चल, चल, हाँ, हमका सब हाँ, फंसाओ। गाँव वाले के बुलाई, हाँ। कथा बरे। पंचायत बटोरी फिर जैसे हो, 20 लाठी मार के फिर दाग के छोड़ी फिर। जस का भाई। एमन सुन लिया। हाँ। हमसे आई भाई जिन क्या, अगर हम आई भाई पुतारू होब ना, परेशान हो जाबे। तू हमरे दुआरे जिन आवा करा बस आज के बाद। कवन जरूरत है? हाँ, तो जा। बड़े बड़े दुआर रही भाई। अरे, चाहे अपन दुआर ले रहो, तू हमरे दुआरे आया बेटा। हाँ, आवा, आग लगावा, ये तू चाहत हो। हाँ, का ताई? एमू सुन लिया। हाँ। यही के मारा, यही के मारा, बतिया यह रही ही। जलत रहे ना देख के। काहे बरे हमरे खेते से निकर निकर चली आऊ, मनई ना पारे, हमार धान दूसरे दिन लाग है। हाँ, तू कहा सहुआ। एका हम आँखिम करकत यहाँ दूनो जनी। का करबे? जब तक बदला न लाई ले, छोड़ब न, तोका सबे त हम देखा। कुछ ना कह सकते, जा इसे देख के जलत रहा तू। देख ले, अब ना जाब कबो तोर से खेते मेरे। हम का ना का, तू का कहत बाटे? जो इतना देर बिखार रहे हमरे जियरा का। एक ही एप्लीकेशन ज्यादा आवा कि हम सब करे बाटे। तू छूट दे दे ना, इनका बरे ना हम दू जनी काफी है। हाँ, तो बात ठीक है। आ रहे हैं और हल लेके हमरे बूढ़ा के देत रहे, उनका आदत ना जानते हैं। अरे भाई, अब हम थोड़ी को जानते कि अंधारी खेलावत है। अंधारी के खिलावत है। सबसे गलती तोहार दुई जन की। केना गलती है हमारी? जब भी नाई के ओकरे खेत से काहे के नहीं सर जाऊ, सब मेहरारू है ना शर्मानी, तोहन दुई जन के झांकत रहा है। का, का करे सामने बैठा रहे, नुह के झांक लगा, का देखत रहन बैठ के? उनका का देखत रहे? खेत आ उनकर बैठे रहन होई है, तोहरन शरम लाग और रहे, उनके ना शरम लाग है। खेत आ जब गिनाई के चली आवा खेत पार के तू नी क्या? चली जा तू लगाया बा। मतलब लगाया। खेत आ जंगल में लगावत रहे। मने वही लेके ना बैठत। समझू खेत आ, तो मने तनिक सोच जाए ना सोच जाए। चला बताई, चला। थोड़ा। ना, वो सब तो जवन आता है।